फैलावा। अरे आराम से। अरे रुका रहा, ध्यान से मीजत ही। ध्यान से ना, आराम से रहे, टूट जे हड्डिया हमार। कहो जीजा, जीजा, अरे उठ बे यार, खा ले यार, चार दाएं यार, अंगड़ात परा हो। का होई? का हम धो बतावत हा यार। का कहत है? गुटखा खात ही। अरे उ ना कहती, कहती का कहत हा? अरे हम कहत ही कि यार इतना दिन से यार ठिकान डाले यार, घरे उरे जाबे कि ना यार? अरे यार ससुरारी में आई कौन हूँ मजाक कर। कौन सवारी में यार, फालतू ना बोला कर, ससुरारी आया है। अरे ससुरारी में कहत ही बहिरा। ए जी, बाहिर तो जिन का बता देते ही, बाहिर का ठिकाए ना, भले ससुरारी आया। अच्छा, तोरे दीदी कहाँ गई? हमार बीबी नैहरे गया है। अरे यार, बीबी ना कहत है, दीदी कहत है, दीदी। अच्छा, दीदी? हाँ। गया खेतवा में धान निरावे। कहो, तू उनसे धान निरोबे? अरे यार, तू का निका बोलत है यार, का हम लकड़ी चिरवाउब उनसे यार? लकड़ी ना काट है, धान उनसे निरोबे आए हैं राखी बांधे तो। हाँ तो यार, का बा, धान बताओ निरा देंगे, ओमा पलरी भी घास भया है यार। अब यार, अगर निरावन और निकाला ना जाए ना, तो जान ला भाई, धान होए ना पाए, आउबे ना, तो फिर खाना पीना मिलबो ना करे। और जौन खिचड़िया लेके जाए थे, वो ना पहुँचाऊ। काहे ना पहुँचाऊ बे? अरे यार, काहे टउआत है यार? कैसे तू कहता है यार, खिचड़ियो ना पहुँचाऊ, साल भर में एक दाँव त्योहार जात है, वो पहुँचाऊ ना करबे। का कहता है, साल भर में एक दाँव जात है? अरे यार, दुई दाँव जात है, ठीक है, ज्यादा ना बोले। चला ठीक है, फिर हमार मेहरारू काम करती है, हम तान के खाब, तान के सोब। बोलो। का खोबिया, ज्यादा बता रहे थे, खोवे के नाम जिन ला भाई, बहुत ज्यादा बाबू हरे में बहुत मेहनत से सब सामान बनाए हैं, कौनो सामान खो देबा दिक्कत हो जाए। अरे यार, काहे के हमका पगलवावत हा? का कान खजुआता है? ला खजुआ दी, ला। अबे कान ना कहत ही। तो? कहत ही मेहरारू हमार काम करती है, हम तान के सोबे। अच्छा, तान के सोबे? लेकिन यार, उबियई लाग गया है यार, 4 दिन से आज बैठा है यार। ओका कौनो दिक्कत होत गया का हमरे रहे से? का कहता बहरे रहे से? अरे यार, अंदर पहुड़ा यार, तू कैसे बात करत है यार? हाँ, तो हमार जब मन कहे तब जाब, जब मन कहे रहब। अरे यार, तू भाई खा यार, चार दाँव खा, यो का बताई, जब ये उतर गया है तो। खाए के ना कहत ही हम। अरे, हमरे ससुर जी घर आटे, हमार जब मन कहे तब जाब, जब मन कहे रहब। काहे तउआत आ, जान तई भाई, जान तई, आदमी अपन बिटिया जब विदा कई दे रहा, ता ओकर सुने के मिलबई करत है। आजकल के रीत रिवाज आई। अभी ना कहा जीजा, यहाँ सोवत है, गोड़े ओड़ मीन the. गोड़ में जाइबे? अरे यार, छोट सार है, मीन देवे का कुछ हो गया? फैलावा। अरे आराम से। अरे रुका रहा, ध्यान से मीजत ही। ध्यान से ना, आराम से रहे, टूट जे हड्डिया हमार। इतनी कमजोर हड्डी थोड़ी है, पर लाठी मार दी न टूटे यार, बात करता हड्डी टूट जाए। तू रह दे भाई मीजे के। अरे यार, तू अब रिसियाऊ लागत है यार, रिसिया ना यार, लगा मुँह लगा। रिसियात ना है, कहते रहाई द्या। हाँ? रहाई द्या भाई, तोहरे दीदी से मिजवाऊ। बेगा भाई, जाए दे वाली बात ना है ना, बेगा दीदी कहीं ही, उनके विचार हो जाए, कौनो दिक्कत ना है ना, ठीक है? हाँ, तो जाइए ना भाई। अब आहे तो आ गई है यार। अबे ध्यान ना का ने को रखिए के। अरे यार भाई यार, तू राखी यार के दे यार। राखी ना कहती, रक्षाबंधनवा जौन बान्ही, नेगवा पे पैसो ना देहा का? देखा, पैसवा वाली बात ऐसी है कि अब यार 4-5 दिन रहा आराम से मस्त से राखी बांधो। हाँ, जो ता धनवा निरवाए दे सब, हाँ? हाँ, तो एक हार के फिर नेग दे देबे। उ तो जानते हैं, तू बहिर है, लेकिन बहुत दिमागी है तू। अरे यार, फालतू ना बोला यार, कौन खुराकी हमार है यार? खुराकी ना, दिमागी। अच्छा, दिमागी। दिमाग तो हमरे ना पैदाइशी से है। पैदा ना भरे तबे से? अरे यार, पैदा ना भरे तबे दिमाग है। अच्छा। दिमाग ना हो तो का पैदा भइ बा, भगवान दिमाग भरत है। अच्छा, दिमगवा पहले रहन, एमने कनवा पर्दवे उड़ गया, हमका ज्यादा हो गया रहन ना। का उड़ गया है? कनवा के पर्दवा तब उड़ गया का, दिमगवा ज्यादा भरा धड़ाम से दग गवा। तो मारा यार, हम कहीं गर्दा उड़े कहता हुआ, हमारे बारिश इतना होत रही, माटी सब झुराई गया। हाँ, लेकिन झुराई गया यार, बारिशिया ना होती है, गर्दा उड़ सकत है। अच्छा, तू का चाहत, हम चला जाए कि रही? अच्छा, देखा, बहिर हमहिन नहीं, हमहिन के रहा है, तू बहिर जिन बना। बहिर ना कहत है भाई। कहत है हम जाई कि रही? उ तोहरे ऊपर है। जैसे तोहार मर्जी का, जाए हो जा सकत है। चला ठीक है, बगल हमका सोवे दे। अरे तो यार, जाबे का करबे सोई के? ना जाब ना अब। ए यार, एक हफ्ता ऐसन ठिकान डाले है, बुझी कहू, चला रुका हियाँ तू 10 दिन। का कहता है? का कहा? कोई ना, हम कहते रहबे ठिकान रहे बढ़िया और का। हम बाहर ना, हम सुनत है जौन मुनमुनाता है। अच्छा, मतलब हम कौनो गलती कहे का? गलत बोलते हैं यार, सार होई के। अरे यार भाई, यार ना भाई, कहाँ सार रही हम। हाँ, तो सारे काटे, अगर जो उल्टा बोलबे तो हम बुढ़ऊ बोलवाए लेब भाई, तो बहुत मरवाउब। बुढ़ऊ बोलवाए लेबे, हमारे बाबू हैं, मरिहे जान लिया, एकदम हमका छिनगाए देइहैं। हमारे ससुर जी हैं, जौन कहा उहे करिहैं। का धरिहैं यार, तू यार बे फालतू धरिहैं का यार? अरे यार, हम जाते भाई, हमका तो पगलवावा जिन। जाते ना, का हुआ, कौन दिक्कत है? साइकिलवा भुसौला में खड़ी है, जाके ले ले। हाँ, हम जाते हैं, पहुँचाए दे, हाँ। साइकिलिया फिर छोड़ दे, तब जा। अरे यार, जौन गड़िया भी हम अपने ले आए, ओसी पहुँचाए दे। जौन गड़िया भी हम ले आए, पचिया, ओसी पहुँचाए दे। हम पचिया, पचिया ना पहुँचाओ, 150 तेल ना फूका, साइकिल आप खड़ी कर दे, वही पहुँचा दे, तू जा पैदल। चला ठीक है, पहुँचाए दे लेकिन। हाँ, जा। कब पहुँचौबे अब? एकर हम डेट ना दे पाउब। चला ठीक है, बिहान पर हम पहुँचा दे। जा यार, तू काहे के यार झिटिक भिटिक के मारे यार दिमाग पंचर कर दे। तो जय राम। जय राम। चला यहाँ एक हफ्ता राइसन टिकान डाले, यहाँ चला 15 दिन और रहा, यहाँ खाए कैसे मारा एकदम झंड कर दिए हमका। कहो मौसिया, कहाँ जाता? अरे यार, घरे जाते हैं और कहाँ जाते हैं? आज हम, आज तू घरे चला जाता। अरे बेटवा, का करी यार, 4 दिन हो गया है, यहाँ टिकान डाले रहे, हम गए पहले घरे। अरे आज जिन जा हम आए ही। अच्छा, ये बताओ बेटवा यार, तोहरा मन आज खानी तू आया? और अम्मी के नाम न लियो कर, बता देते ही। का है का? हमसे मजाक न करा करा। अरे यार, मजाक ना करते हो, हमार सढ़ुआइन ही बड़की। हाँ, तो नहीं करा करा, हमसे ना करा करा। अरे यार बेटवा, रिसिया जिन यार, तू कहाँ घूमत हा? खेत के गया का? हाँ, घरे ही कुल घूमत रहे, आ जाए है ना। वह तो यार घर दिखाने में कहा था, साइकिल खड़ी थी, निकल रहा घूमे। हाँ, पहले दिन आए, घूमबे करब गाँव में कुछ। अच्छा, अबकी तोरे मम्मी ना आए का रखिए बने? ओनहु तो मौसी के साथे धान निरावत यहाँ। अच्छा, हम सोवत रहे तबे तो हमके मिलबे न भाई यार। कौनो काम में ना करता, सोवत रहबत का पता चले तोका। का ससुरारी में आए थे, काम करब का जानता है? अरे घूमे टहरे के चाही, ओलरा रहत है। चला ठीक है, एक आध दिन चला यार, मम्मी के अपने लिए हम रखिए। ठीक है। चलते हैं मैं। जा। जल्दी आवा, वहीं बैठी ना है, ध्यान से नहीं होते हैं। और भले रहू? हाँ, ठीक रहे। एकदम मस्त। एकदम मस्त। तोहरे बिना जान ला, हमार दिल ना लागत बा। ऐसा क्यों? अरे जान ला, मया लाग रही। अच्छा। तो हम कहे रक्षाबंधन आके यहाँ नहुबे करा। यही बिना हम लखत रहे। और मेहरारू में अपन भेज दिने हुए नहीं रे। और वापस आएंगे तो? आवत होइहैं, हमरे भाई करा गाँव लिया है। अच्छा। हाँ, यही बिना तो तब तक मिल लेते, का जान पाइए। क्या पता, पता चल गई किसी और के थ्रू। कहाँ से उनका पता लागे? ये का करता बैठ के? ई केकर से कैसे बतलात बाटे? केस बतलात हो, तू तो घर हुआ, राखी बांधे। राखी बांधे गए तो आई नहीं का लौट के? उन्होंने नहीं करना। के आटा ई? अरे के आटा है पुराना। पुराना के यार, नाम तो बतउब्या। का करबू जान के? काहे के ना जानी? का करबू जान के बताओ। तो के अब देखाउबे त मौका, के आटे? हमार गर्लफ्रेंड है, इनका जिन बोलू कुछ। हाँ, तो इनसे कहाँ बैठ के बतलाता? काहे के ना बतलाई? काहे के बतलावे भाई बैठ के? हमार मर्जी है। मर्जी है, इनसे बतला जिन। इनका छोड़ा, इनका भगाओ यहाँ से। ना भगाओ। कैसे ना भगाओगे? काहे के भगाई बताओ? इनका भगाओ बस। चला आवत आई घरा ना। ना तो चला तू साथ है। ना, हम आवत है कुछ देर बाद। कुछ देर बाद ना ही लगते हैं, चला उठ के। आ तू तो घरू कैसे अजुए भाग गयो, कहूँ तो आज टिकब घरे। तो हम टिकी रहा तो यहाँ बतलावे दूसरे से। दूसरे से का हुआ, बतला ना सकित का? काहे बतलावे भाई? अरे पुराना दोस्त है। हाँ, पुराना दोस्त जब रहन तब रहन, अबहीं तो बियाह होइ गया, उठा चला यहाँ। का करबू, तू चला, हम आवत है ना। आए तो देखा दे, हम का फिर यहाँ से चला उठ के, इनका भगावा यहाँ से हम। अच्छा चला, हम भगा देते हैं इनका। नहीं, चला, ये लगते हैं उठ के यहाँ से, चला। जा हो डार्लिंग, बिहान मिले। हाँ, चला आगे। चलता है।